अरे पंखा बंद कर पंखा हो, देखो दादा, के कहा प्लग लगाए, के कहा? तहार बाप भरिहैं बिल, हैं? ना बप्पा, अब बिजली के बिल बाप ना भरिहैं, बिजली के बिल लड़िका भरी। का बताई, मीटर रीड करे वाले बड़े खराब होइ गया हैं। मीटर रीड कइ लिहें, वो बिल तुरंत ना दिहें, ओका लाओ दिए एक बाजी हियाँ। मीटर के तार तो जुड़ा है बढ़िया से, कौनो क्रॉस कनेक्शन नाई है। आए, पंखा तो बड़ा शानदार लाए, बिल तो बढ़िया गिरावत हुई। आए, तो दूसरो पंखा लगा है, यानी ये बरंदम दुई पंखा चलावत है। भाई का करे के, हम्मे तो बिल देखे। अब भैया, भैया। हैं? के भैया? हम बिजली वाले बिल लेके आए हन। बिल? हाँ। अरे बिल तो अबहीं जमा किहन है, तब बिल का लेके आ? रोज रोज तू आ जात है मूड़े पे मूड़ खैली करे। लिया जाए, अब आई गवा, महीना पूरा होइ गया तब तो आयन। कितना लिखा है हो, कम देखा है, पढ़ के बताओ तो। 10,000 है दादा, यही महीना में जमा करवा दिया जाई। 10,000? हाँ, नहीं तो कनेक्शन कट जाई। बौराई गयो है का? हाँ? ए, मने 10,000 बिल कैसे आई? पिछले महीना जीरो कराए के आवा है। ई होई चोंगई के। चोंगई के? जमान सही नाव पढ़ो, क्या कह दे दिया है, जान बूझ पौता नहीं कुछ। का नाम है आपका? शीतला प्रसाद। शीतला प्रसाद, बाप नाव घुरहू? हाँ। अरे, ये आपे खो दादा, या देखो, नाम बढ़िया लिखा है, का बात करत हो? बात ये करित है। हाँ। कि इतना बिल कैसे आएगा तब 10,000 रुपया हो? का छाप दियो, चाहे जौन लिख के बहाई दो सबका। ये बताओ, घर में फ्रिज लगाया हो? ये फ्रिज है, हम कहते हैं कुछू है, तुम्हें ऐसे नहीं मतलब है, बिल कैसे 10,000 आवा? तब जब कब्बो नहीं आवा रहा। जब पंखा दुई दुई ठो चलइहो, अत्ता बड़ा पंखा या लगायो, अत्ता बड़ा पंखा वा लगायो, घर में फ्रिज लगायो, होइ सकत है एसीओ लगाए हो, मीटर कम किलोवाट के लगवाए के। अच्छा। तो बिल आवत है, तो हम ज्यादा बिल आवत चाही। ज्यादा समझावत हूँ। हाँ? देखो, ऐसा है, ये पंखा खाली धरा है, धरा ये है? पंखा चलत नहीं है। बिल कैसे आएगा इतना ज्यादा, ये बताओ। जब चलत ना तो बिल ना आवत, चलत है तो बिल आवत है। चुप्पे और कुछ चलावत होई हो, वो कोई ना ते ज्यादा बिल चुप्पे काहे चलाइब हो, जब कनेक्शन लिहा हन, तो चुप्पे कौन चीज है? नहीं, चुप्पे का है, तुझे कोनो डराई थे? जैसा दादा ऐसा है ना कि कनेक्शन भी कईयो मेर के होत है। अब चलावत होबो 2 टन का एसी और कनेक्शन लिया हो आधा किलोवाट के, ओकरे लिए 5 किलोवाट के कनेक्शन लागत है। हाँ, दुइन का 10-15 टन का धरे हन एसी, तो तुहें का है? तो मने ऐसा है, हाँ। एकर ले जाओ अपन पर्ची पर्चा, अब एकर बिल सही करवाए के लाओ। ये दादा, 2000 से ऊपर जिंदगी में बिल नहीं आवा, अभी जौन है 10,000 रुपया महीना के बिल। देखो दादा, बिल तो आपका भरे के पड़ी। जब यूज करे हो बिजली तो बिल तो भाई भरे के पड़ी। अब हमार काम रहा बिल दिए, हम दे दिहन, जाई थे, नाई भरी हो तो कनेक्शन अपना आई कट जाई, का ठीक है, तो हमार काम है बिल नाई दे का, और का, जाओ। आ, ना देहो तो कनेक्शन कटी। अरे कनेक्शन के ससुर काटी, मार लाठी गोड़ तूर देबे हो। ये महीना के 10,000 रुपया अब हम बिल जो है दे थे। नहीं तो नमवा का है दादा? शीतला प्रसाद। अरे कुछ ना है तो तुझसे क्या मतलब है? नहीं, लिख लेते नमवा हम शीतला प्रसाद। अच्छा। बिल नहीं देंगे, इनका कनेक्शन काट दीजिए। जा, जा, आवे, आवे, के काटी, के काटी, आई कैसे ससुर के हिम्मत है? कल ही कटत है कनेक्शन, कनेक्शन तोहार कल ही कटी, चिंता ना करो, ये पंखा वंखा धरे रही है। ठीक है, ठीक है, तू जा, जा, तू अगर काट गया तो पहले तू ही पटक के मारब। तू ऐसे ही तैसे में हो, देखो, महीना का 10,000 आएगा बिल आए। अरे लड़के, ए लड़के हे, सुन ले हो घर मा तबे 10,000 बिल आवा है ये महीना। कहो कि एक्को ठो स्विच अगर ऑन होइगा आपके, तो ये जान लो कि मात मात तेका जो है खूने बकरुआए ले। बहुत होइगा तहार लोगन दिन भर एसी पंखा कूलर चलाए हो, हैं? सुनत हो कोई कि सुनबे नहीं के हो, हैं? दादा, ऊपर पंखा, नीचे पंखा। उठ, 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 उठ। वो देखो, हैं? अरे, ये बताओ, ये मने एक पंखा या झरझरौआ चल रहा है, एक पंखा या झरझरौआ चल रहा है। तो तब बत्ती है, तब का करी, मजा न ले, दोपहरिया है, कहाँ चला जाई? अरे पेड़े तरे चला जाओ सो, मने दादा दो दो पंखा, अरे एक ठो हम कहा चलायु ले, मान लियो, एक ठो नीचे से लगाए ले चाही, तनी चारों ओर से हवा मिलत। तो ये खड़े नहीं, नहीं तो वहू लगाई लेतन। ऐसा है, पंखा का और पंखा न डोले। हाँ? अगर कहूँ डोल गया, तो जान लो कि लाठी डोली फिर, समझो? बियना घर मा धरा है और ना हुए तो मेहरारून से कह दो बनाए डारे। और बियना हाँको, और आज के बाद बिजली के कोई सामान न चली, ठीक है? कनेक्शनवा उतरवाई देउ, का करी हो जब चलबई ना करे तो? उतरी जाई, उतरी जाई। अबे अपने अपने घर मा पंखा, बिजली, बत्ती, लाइट सब चलाया है, तुहें यही भारू होइगा, मने लाओ एक्के चलाई ली। रे, सुनो ना, 10,000 रुपया बिल आवा है तोहरन लोगन चक्कर मा। दादा, दिनों मा लाइट, पंखा, बिजली सब चल रहा है, बप्पा क राज है ना। एक पैसा कनेक्शन का नहीं दूंगा बिजली बिल, और अगर कट गया कनेक्शन तो फिर दोबारा जुड़ी भी ना, यहू जान लो। तब ठीक है, चलित है, अब बगिया मा ही है यार, तो बगिया में जाओ और चाहे ताले पोखर में जाओ, लेकिन पंखा ना चले के चाही, पहिले बताए देत है। और देखो दादा, साफ किहा देत हैं, दुइ दुइ पंखा के जाने कितना देर से चलाए रहा होई, 100-200 बिजली खाइगा, खाइगा मारिस पूरा सत्यानाश कइ दे। अरे बूढ़ा, तुहैं नाहीं देखात है, हम कहित है, हैं? ए बप्पा, खसकौलवा पानी भर ले तो। पानी दिन भर ना भरव, सुनो हमार बात। का? खेते क जायो, बाहर से लौटो तो हुआँ एक ठो डोंग गिरी है पेड़े के, आमे के झुरान, ओका उठाए लेके आओ घरे बाहर। लिहाए बाहर से, पहिले बताए दीत है, नाहीं कि हक्के तक्के वैसे चलाओ। हाँ, झुलौते। अरे बप्पा, हम झाड़ा फिरे नाहीं जाइत है। हैं? एका पनिया भर ली, चली फ्रिजिया में लगाई दी, ठंड होइ जाए। फ्रिजिया? हाँ। अरे हो देखो फ्रिजिया में। अरे फ्रिज बंद भैया आज से। हाँ? कहूँ कोई पिलक ऐसे लगाए दीन, जेके हाथ ऐसे चप से काट लेब, यही ठीक से गिरासा मारब ऐसे। उतर जाई सट से। अरे दादा बप्पा। मने 10,000 रुपया बिल आवा है बाप, मने अब तू फ्रिज चलैबो हो, हैं? ए बप्पा, तब ई लाइट बिजली बत्ती लगवाया का करे हो? लगवाए का करे हन? हाँ। अरे उजेरे खातिर लगवाए हन कि फ्रिज मा ठंड पानी पीबो। अरे दादा, हमरे जमाना मा यहाँ लया कोहार खिया से मटकी बढ़िया, वहका, वमहन पानी भरो, गड्ढा एक ठो जमीन में खोद देउ, वही में से धइ के पाट देउ और निकालो डुब से पानी, इतना ठंडा पानी कि जीव तृप्त हो जाए। थोड़ा बताई। वहका पियो, ये फ्रिज फ्रिज का होए? या का डब्बी डब्बा पकड़ो। तो मने यह का हम का करी हो? तू ऐसा है, चलो ई तो घर गिरवाई दियो। हैं। ऐसा है तो जंगल में बनावा जाए। जंगल में? बिजली बत्ती कुछ है ही नहीं है। अरे हुआँ चला, तोहार लोगन जगह हुआँ रहा, तुहें तो गलती से लाइके बसाए दिन गाँव। गलती से? हो देखो दादा, पंखा पंखा एक ऊपर चली, एक नीचे चली, एक बगली चली, एक पिछवाड़ियों से चलाइ लो, बस तोहार बस चले तो। ए, यार, वो डब्बी डब्बा देखो। पकड़ो, ठीक है, तू आपन कहानी बताए रहो। कहानी नहीं, फ्रिज पंखा कहूँ अगर चल गा, कुछ कूलर कूलर देख लीन, तो तेहके हाथ गोड़ काटब जान लियो। हो देखो दादा, 10,000 बिल तो राजो महाराज के ना आवत होई, और हमरे हियाँ 10-10 हजार रुपया महीना बिल। जान पड़त है फैक्ट्री लगाए हन हम हो। का बताइए, परिवार हम्मे उछिन्न कर दे है, उछिन्न कर दे है हम्मे, तब्बे मन है यही। ओहो हो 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 हो। बड़ी दिन बाद ससुरारी में आवे सौभाग्य प्राप्त भवा। चलो आज देखी का होत है। ओ। ए, पहुना आई गे। आहा। ओहो। अरे आओ, आओ, का हाल है? बढ़िया है, बढ़िया है। और? सब बढ़िया, बहुत दिन बाद आयो भैया। का बताए? अच्छा, ये लो, आओ बैठो। हाँ? ओहो हो। अरे, केसरिया, देख रे तार फोफा है। हाँ। बैठो। ओह। आओ। आओ, आओ, आओ। जियो, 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 खुश रहो, नीके रहो। अरे पानी वानी लाओ। हाँ? पानी वानी लाओ कि पौवा पकड़बो खाली? लाइत है, लाइत है, लाइत है। आओ नातेदार, का हाल चाल है? अरे सब बढ़िया है, सब बिल्कुल ठीक ठाक है। अच्छा, अच्छा, अच्छा। आपन बताओ। सब बढ़िया है, मजे में कटत है। और घर परिवार के का हाल चाल? अरे सब आशीर्वाद है आप लोगन के, अच्छा। सब चल रहा है। तो बाढ़ तो तोरे खियाँ आइगा होई तो। अरे बहुत नुकसान होइगा, धान सब यहीं ये लो पानी पियो। हाँ, पानी लाए बच्चा। या का कौन खर्च रहा, लेकिन लाओ। अरे अच्छा। नहीं, पानी। ए बप्पा, लइटिया रहा तो ना पंखो नीचे बैठाए दे फूफा कहीं, हाँ? हाँ, हाँ, सही कहा तो, सही कहा। लइटिया रहा। लाइट कहाँ है? कहाँ लाइट है? हैं? हाँ, कहाँ लाइट है? हाँ, हाँ, जरी का ट्रांसफार्मर भाई, आज जरी का। ए, लाइट ना है, बेना ले आओ, हौक दी भले। लाइट औता नहीं, का कहीं लाइट के बड़ी दुर्दशा है। पानी पियो तब बेना ले आई। यहाँ तो कौनो गड़बड़ी नहीं है। हैं? हमरे यहाँ तो कौनो गड़बड़ी नहीं है। अरे यहाँ भैया दूसर जो है, हाँ। लाइन होई हमरे यहाँ बड़ी खराब। अच्छा, अच्छा, पानी लाओ। सोचित है कटवाए दी, अगले महीना ना होई तो खत्म कराए दे। अच्छा। जब कोई काम ही नहीं होत है तो फायदा का है? हाँ, ये लो। हाँ, कहो। हाँ। तो, हाँ, तो। ए फूफा, हाँ? झोरवा में यहाँ लाए हो तो बताओ, अंदर धइ आई कुल लाए हो? ओ, घरवा में कुछो नाई है। हाँ? अरे बुआ तोहरे दइ दिहिन ना, परसों तोहरे लोगन के फेरी नाई रहा। हाँ, हाँ, हाँ। तो वही कहिन देखो कुछ छुए छाए होइहैं, तब आपन ले आई हैं, दइ दिए हैं। ए, फूफा। लेके ना आया है, ले जाके ले लाए यही तिलगट्टी देखो, यही कुल तो छुई ना बचा, तो हम खाई गए। अच्छा, हाँ? अरे सीधा पानी है, चिंता ना करो। अच्छा, खाओ। अच्छा। खाओ, खाओ। अब आओ, बताओ। और सब बढ़िया है। हाँ। पानी पिया फूफा। हाँ, का हो नातेदार? हैं? तू तो कहत रहे ट्रांसफार्मर बरि गा गाँव के, अब उनके घर अब तो बिजली जलत है। अरे, ट्रांसफार्मर नाई बरि गा है, ई ससुर रिस के मारे बोला है। हाँ, रिस के मारे? अब का करी? कोई आई ना तब का करी? ओका देखे। हाँ? वैसे कैसे तू ज्यादा कजलेटी ना गड़ाओ, आपन काम करो। अगर कहूँ नातेदारन सामने कोई मुँह अगर भैया खोला, तो जान लेहो कि फिर का मने मुँह का खोला, कुछ बात है का? अरे हरामी है सारे, अब का कही लड़के हाथ से निकल गए। का कही पहुना, ए फूफा, तो कुछ नहीं भवा, हम घर के पचरा में नहीं पड़ा, जैसे चाह बनवाई, चाह पीबा? हाँ, हाँ, चाह बनवाओ, मने चाह बनवाओ। चाह तो बनवाइबे करो। ले भी ना। मंगरू खिया जो लाइट जलत देखत हो, सोलर लगवाए हैं ना। अच्छा, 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 हाँ, सोलर उनका तो लगवा। भाई 24 घंटे रहती। अब हमरे यहाँ किशोरी कहूँ दुइ पैसा कमाए लगते तो हमहू कुछ सोलर सोलर लगवाए लेत। कुछ करत नाहीं है का? अरे अब का करत है, सोत वोत है, खात है और का? अरे दादा, दादा बड़ा होइ गया, कुछ करता ही नहीं है। अरे अब का कही भैया? दादा, तो इनके भविष्य तोहरे लड़के ने हमार थोड़े जो है, तोहरे हाँ भाई, हमार लड़के तो 2 महीना में 40,000 रुपया दे चुके हैं। हाँ। हाँ, बम्बई से। अरे तो इनहू का कहूँ भेजाओ सथवै, ये तो खाली बिजली के बिल बढ़ावत हैं, 10,000 रुपया बिजली के बिल आवा है ये महीना में। तो तोहसे फैक्ट्री में हमार लड़के लाग हैं, हैं? तोहसे फैक्ट्री में। हाँ। हाँ, तोस बनावत है, और अपन साल भर में ले हैं, पूरा साल तोस चलत है घरे। तब जाए नहू कहूँ जो है ले जाओ, हाँ। कहूँ रास्ता पकड़ाओ। अब शुरू शुरू में 6,000 पइहैं। हैं? 6,000 पइहैं शुरू शुरू में। तो 6,000 पावे, देखो, राम प्रसाद से कहा इन्हें लेकर जाए। हाँ, मुन्ना का फोन करे हम। हाँ, तो भेज दो। संझा के फोन करी, ले जाए इन्हें। हाँ, हाँ, तो भेज दो, कौनो दिक्कत नहीं यार, यह तो बिगड़ जइहैं। बिगड़ा है, हाँ। कहे तो बिना फ्रिज वाला पानी पिए, पनिया नहीं पीते हो। ओ दादा। अब इन्हें नहीं, पूरा परिवार खत्म है। कहा थी कि जो है पियसवे नहीं बुझत। हाँ, ये दादा। बताओ, जुग जमाना जो है, जिंदगी भर तो है वही पीन ही, लेकिन बूढ़ा जब बूढ़ा ही, हाँ, हाँ। उनहू के भाव अलग है। अब क्या कही? अरे देखो, ऐसा है, टाइम टाइम के बात होत है। अरे अच्छा ठीक है, और सब बढ़िया है? और सब बढ़िया है, इन्हें भेजो पर दिन ना, यहाँ बीड़ी तमाखू खाए सीख जइहैं पिए। के जाने पीते हैं, अब का कही? तही, ओह, फूफा। आय? खाना कुल खाई लो, खीर तनिको छोड़बे नहीं करो। अच्छा, का करी भैया, इतना नेक बना रहा कि इतना ही नहीं कहे तो छोड़ तनिको। अरे, हमारे तरफ तो ध्यान देक चाहिए। अच्छा, देखे। आओ तो, आओ। अब भैया, वल्लक व्यवस्था यही बनाए हो का? ये वल्लक है? हाँ, यही वल्लक फूफा। ओहो हो हो। और पंखा चलाई दी? अच्छा, पंखा ना चलाइबो तब बाप मने मर जाबे गर्मी में, माथा कटी है कि ना कटी है? अब फूफा, हाँ? ऐसा है। हाँ? सबेरे चलो, तुम्हें खेत दिखाई, केरा गिरा है एक घर, अब फिर लेके तब जाए। हाँ, हाँ, जरूर, जरूर। हाँ? सबेरन काट दो वहाँ का। ठीक, और ठीक। छुआ छिड़का अपने अम्मा से कह दो, तरीन टाइम बांध दे, सबेरे हम अपने गन्नम खाद बहावे अब है। हमहू ले चले लेकिन। चलो, हाँ? चलो, सबेरे तुहू तैयार रहो। ठीक। हाँ। वल्ली तब? हाँ, वल्लो फूफा। आहा। ला। ओहो, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ठीक है फूफा, बैठा खाए। हाँ, हाँ, जाओ, खाओ, खाओ, खाओ। आहा, वाह रे, वाह रे सुख, वाह रे सुख। यही सुख खातिर तब ये ससुरारी में आइत है, रोज तब नहीं आइत है, लेकिन साल 2 साल पर चला आइत है। आहा। ओहो हो हो हो। बड़ी गर्मी है दादा। अरे हो देखो बाप, ये तो पंखा, पंखा क्या चलावा पंखा हम कहित है, हैं? पंखा बंद कर, लाइट बंद कर। ए दादा, गर्मी में हुआँ मरा जाइत है घर में, हम बेना हाँकत हाँकत। और हियाँ इतना तेज हौहार बयार चलत है, तब हियाँ पंखा चलाए हैं। का बताइए, लड़के हम्मा उछिन्न कर दे हैं, साफ कर दे हैं। ओ हो हो हो, बर्बाद होइ गन दादा, रात भर पंखा चला है, खत्म होइगा, खत्म होइगा, के जाने कतरा बिल आइगा होई। ऐसा है, नातेदार के लगे धइ दीत है बेना, आपन भैया गर्मी है तो हाँक ले हैं, वहाँ कोनो जरूरत नाई है तरा जो है। हैं, अतना बढ़िया बयार चलता हमारिन साहब कह दिन का बताई सब। ओहो, कवन चलाई से एकर तो सुबेरे खबर लेब जे चलावा होई पंखा। या देखो ले हाल, सारी जहाज नहीं लाए रहा, पंखा लगाइन रहा। अब बाप पूरी रात भर हम ये हमर माथा काटे नहीं कि पूरे शरीर मा ददरा ददरा पड़ गया ये दादा, कहूँ मलेरिया ना होइ जाए। चलो पहिले डॉक्टर का देखाई। अरे दादा, पूरा देह फूफा? हाँ? रात भर तो खूब मजे में सोए होई, हमार तो पंखा ही बंद रहा, बप्पा बंद कइ दिहिन। तू सब रात भर खूब दबाए के सोए हो। तो ये के, मने ससुरऊ नहीं के रात भर मासा पेल बहाए दिहिन है, पूरे शरीर मा ददरा गदरा पड़ा है। आधा घंटा खाली पंखा चला, ओकरे बाद में जैसे तबेला में आदमी पड़ा रहा है, भैंसिन का मासा नोचत है, ऐसे नोचिन है। हियाँ तो मासा लगता है झुंडे झुंड, फूफा तू नहीं जानत हो। अरे नहीं जानत है, तभी का करे मुड़वरिया रख गया रहा पंखा, मने बप्पा तोहरे इतना लायकदार कि पंखा बंद कर देहन रातिन का। तो हम का करी, बप्पा से पूछो, जब हम ही खुदे नहीं चलावे, जैसे अपने लड़का कहता फूफा फूफी का जाने। हाँ? ठीक है, कौनो बात नहीं है, जब कौनो इज्जत ही नहीं रहेगा हमार, तो है तोहरे दुआरे तब मुँहता ना आए दोबारा। अरे बता फूफा। दिहा अपने बाप का यहाँ। अरे, अरे, फूफा जी, खिलाओ ना। ए, फूफा। ए, रुको, कुर्ता ले लिए, अम्मा पैसा है नहीं ए, तो। फूफा। ए, अरे, हे फूफा। हाँ? अरे, रुको, दतुइन कुल्ला कुछ बिना करे जात हो, कुछ चाय पानी पी लो, तब जब बप्पा मारे रही है। सार तुहे निपनिया शराब देत है कि तोहरा जीवन में कब्बो अटी ना। अरे, तो फूफा, हम का करी, बप्पा बंद करी ना, हमें काहे दुख कर दो? अब आवत बप्पा झाड़ा फिरे गए हैं, बैठो। तोहरे उखड़ पर है यार, ससुरारी पर है यार। अरे, हे फूफा, जाओ ना। अरे यार, साइकिल छोड़ ले, ना जोर ला, तब भाई मारब। ए फूफा, ए फूफा, रुक जाओ। ए फूफा। अरे बाप रे बाप, फूफा भाग गए। अब बप्पा जान पे है तो हम ही चिल्लाई है कि का भवा को तू ही करे होई। लेकिन अब पता रिसियाई गया फूफा, अब का बताई। अब जब बप्पा हम नहीं जानी थे, पंखा बंद करी ना तो नहीं जाने। हम का करी? जब बिजली बत्ती लगवाया है, नातेदार रिश्तेदार होते, एक पंखा तो चलावे के चाहिए इन्हें। बोलिए कुछ तो आज इन्हें समझा दिया भाई। हाँ, बहुत होइगा है इनके। का बताई, बहुत जो कच्चा के यहाँ है बहला, आधा खेत चरी गए, बताओ सब साफ के। अरे लाओ हो, पानी वानी लाओ, तने कुल्ला करे। अब फोफा का अपने को ननबरिया उनबरिया बनवा खवायो कि सुबेरन से बैठायो है भूखन। कहाँ गए, कहाँ? क्या फोफा? हैं? फोफा रिसियाई गए। रिसियाई गए? तब ये रिसिया काहे, काहे रिसियाई गए? ननबरिया में नून ज्यादा होइगा का? रिसियाई गए वो घरे अपने, जान तो बगली पड़ोसी नाई बैठा है। तो कहाँ, तो घरे काहे चला गए हो? घरे काहे चला गया? तोहरे कारण चला गए। हमरे कारण? अरे तो मने अब मरो मैदान निपटे ना जाई, बैठा रही बिल्कुल भैया। अरे मर मैदान के बात नहीं है, कहत रहे रात भर माथा काटी थी, पंखा बंद कर दियो तुम तो घर भर। तब अब घर भर का करे, बटन तू ही दबोते हो, बंद हो। जब पंखा पछिलहरा बंद कर दीन, जब हर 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 बयार चलत रही, तब पंखा के क्या जरूरत रहा? अब हम नहीं जानित है। हैं? रिसिया गए कहीं देही भर ददरा पड़ गया, हमरा डेंगू हो जाई, मलेरिया हो जाई। अब ये घरे कब हम अइबे ना करब। ओहो, अरे तो जाए काहे दियो, कह दे तो वापस मिल ले तो कुछ समझाए। नातेदार का सुबेरन देखो रिश्वत भगवा दियो घर भर। हम का करी? नहीं जो है अकिल बुद्धि है कि रोके रही। हे बप्पा, हम का करी रिसिया भगवाई दिया? हैं? तू पंखा हमें पक्का पता है, तू रातिन में बंद कर दे, फूफा गलत नहीं कहा था। जब घर में एक्को पंखा नहीं चलत है तो तू देखे हो कि सोई गया फूफा, तू पंखा बंद करे हो है तो वही बौरहा है। नहीं समझ गए। तू उन्हें समझावे के बजाय और तू ही बतावत रहे हो। हम का तब तो समझाई? भागी जाई हैं। तू लात मारी नहीं हमें, हम का समझाई? हैं? लात मारी नहीं? अब यही में रहे, अरे अभी फूफा भाग गया है, तोरे दुआरे कुकुर ना मूते। कुकुर ना मूते? मारा अरे कुकुर कैसे ना मूते? हो देखो, ई हाल है, ई हाल है नातेदारन के दादा। हाँ, जान पर थे अपने घरे एसी में रहत है, पंखा बिजली चलता है हमेशा। आपन ना देखी हैं, हमारा देखी हैं। बाहर से छुच्छा झोरा लेके चला आए, तब नाई सोचिन कि लड़कन खरती दुइ ठो खुरमा लिहा चली। अब यहाँ से बांधे के प्लान में आए रहा कि झोरा भर ले जाबे सामान, हैं? अब तनिक भर पंखा का जो है बंद किन, रिसियाई के भाग गए। हो देखो का कही। अरे चक्करी यह नातेदारन पर, अब यह नातेदारी पर। जीव कच्चा करे हैं बिल्कुल भैया। कच्चा नहीं, फूफा 1000 गारी मुहारे दे के तब गया है, पूरा टोला मोहल्ला सुने से। हैं? कहीं नहीं तुहरे दलिद्दरा यही मेर घेरी कि तू भीख मंगियो कटोरा लेकर रोडी पे है। अरे बिलारी के मनाया जो है, दूधक छीका ना फूटे, ना फूटे, कब्बो ना फूटे। हम जाए थे अरे वका माता परसदवा के हम जानित है बाप, देख देख जरत है, जरत है हमरे धन संपदा है तब। हाँ, यही खातिर सरापत है। लेकिन अब ऐसा अगर सराप लागे लागे तब तो भिखारी हो ही जाते तब तक। नातेदार तो चाहते हैं कि हम दलिद्र रही, लेकिन होइ ना पाइबे। जाओ, जाओ अपने घरे जाओ, हियाँ जो है पंखा नाहीं रहा, घरे जाओ अपने एसी मोल लो, वही टुटपुंजिहवा, वही छपरवा में जाओ, एसिया जवन लगवाए हैं। बड़े आए हैं नखरा बोकत हैं हमसे। अब का कही, रहे दो, नातेदार हो, नहीं तो अब कुल उघर जाए तो का कही अब। देखो चिनगी। हाँ भैया। भाई बम्बई चलबो, अगर पीओपी काम करे के है तो ई सूट बूट ना चल पाई। हमरे घर एकदम बढ़िया रहे के पड़ी और आराम से काम करो, बढ़िया रुपया कमाओ। तो गाँव में घूमी थे तो तनिक भौकाल बनावे पड़ते, हुआँ जाब तो ठू वर्दी बनाई ना काम करे वाला। वर्दी बनावे के पड़ी, नवा कपड़ा पहन के जाबो भाई, खराब हो जावा करी। हाँ, वो तो खराब हो जाई भाई। ई जान लो, अगर 6 महीना रहबो भाई तो नवा मोबाइल, हाँ। अब ओकरे बाद में कपड़ा लत्ता लेके तब अइबो। बेकार है यार। ए किशोर रे। हाँ यार। का बड़बड़ा भागा जात हो यार? गुनगुन करे हो? अरे यार, बहुत परेशान हन यार। यार, घर द्वार छोड़े के मन कहत है। नहीं, घर द्वार काहे छोड़े के मन कहत है भैया? अरे यार, का बताई यार, फूफा हमरे आज जौन में रिसिया के चला गया है, बप्पा उल्टे हमें मारत है यार। लंबी कहानी है। इधर आओ, बताई। बैठा यार, बड़े दिन बाद मिले हो तुम। यार, घर द्वार से यार, आपन है तब अपने हो यार, ये रोज का नौटंकी होइ गवा है यार। अच्छा, बैठो। अच्छा, ये बताओ। हाँ? मने फूफा तोहार काहे रिसिया के चला गया? अरे फूफा काहे रिसिया के चला गया भैया, हमरे घर में बिजली बत्ती सब बंद होइगा है। यार लाइट तो तोहार बप्पा लिहे हैं। तब कैसे बंद? तब बंद होइगा भैया, चलावे ले तब तो बटन तो चलावे के पड़ता तब तो जली। हाँ, हाँ, दबावे के पड़त है भाई। तब अब वो करही नहीं देता, फूफा हमरे काल ही आया रहा। हाँ। पूरी रात उन्हें वैसे बिना पंखा के लेटाए देहेन, हाँ। मासा काटी नत्ता बत्ता दोदरा रहा, वो रिसिया के भाग गए। तो कुल है, तब मने पंखवा चलाइन काहे ना जब लाइट रहा? अरे बिजली के बिल आवत है, कहत है भैया, फ्री में नहीं चाहिए बिजली। अरे यार। अब हमार सबसे बड़ी समस्या हमरे लिए होइगा यार। अरे यार, फ्री में बिजली कहाँ आवत है? और भाई रिश्तेदार आए रहा तो वो हम कहा मान लो ना चलाओ। हाँ। रिश्तेदार आए रहा तब तो चलाई देते। ओ फूफा इनका झिन्हा आदमी। फूफा झिन्हा नहीं, हमार इतना फायदा रहा यार, अब कौन मुँह लेके हम जाबा यार फूफा खिया? फूफा खिया हम जात रहन यार, 10 है, 15 है, कब्बो कब्बो निकल जात रहन। हाँ। तब जब भी जात रहन यार, तब बुआ हमरे इतना खवावे पियावे यार, मेर मेर सामान, ओकरे बाद चले लागी तो 50 रुपया नगदो दे दिन करे यार। अब वो व्यवस्था खत्म हो गया यार। अब तू ना पइबो, फूफा तोरे रिसियान है, जाओ मोहरे पानी पूछे कि पूछबे ना करे, रुपया तो नाम छोड़ दो। 2 लाख तो हिये मार के गया है। 2 लाख मार दे। तब और का? हाँ यार, झिन्हा आदमी है, बियाहन महन मौर और फेंके देत रहे, कहत रहे कि अगर भाई व्यवस्था बढ़िया ना है, हम बियाह ना करबे। यार, का कीन जा यार, उनका कहत है बिजली के बिल क्या भरी, क्या भरी? अब हम, सही बात है, हम पढ़े लिखे थे, पैसा तो कमाइत नाहीं है, तो का करे भैया? एक चीज है भाई। अब ऐसे काटे के पड़ी, कहियो थोड़ा रिश्तेदार छूट जी है, कोई दुआरत ना आई यार। एक चीज है, बाप हमार लोग के तो चिनगी हरामी है भाई, गरियावत मारत हमेशा है, नीच कुत्ता सब कुछ है, लेकिन तोहरे बाप घर हरामी नहीं। नहीं है भाई, लाइट पंखा के लिए कब्भौ नहीं रोकिन हम लोग का। रिश्तेदार आएंगे तो बिल्कुल नहीं, हाँ। कहिन भैया चला ले जितना चला यार, तू लोग पैसा कमात हो यार, ये वजह से नहीं कोई तो चलो, पैसा कमाए चलो, तू निकल चलो। हाँ, चलो। चिनगी का लिहा जाई था ये सफर में। अब के सफर में पिछले बाजे, हाँ। अब के जब सफर से लौट के यहाँ टिकनो के मोबाइल और बढ़िया उ फटा वाला पैंट वैंट सब इन्हें खरीदवाए, जब गाँव में भाव भौकाल इनके एकदम बना रही। यार, तो हम ले चलो यार, हमार जो बहुत कच्चा होइगा यार। चलो, जान तो नहीं। टिकट? टिकट? हाँ। दो जन के टिकट कराई लिया है, तू वैसे बैठ लो, तार हुआँ फाइन मार देब ना अंदर ट्रेन में। ठीक है, हम दुई बोरा गेहूँ बेच के जुगाड़ करी थे, ठीक है? सेठ से पैसा मंगाई लिया ना यार, फोन किया ना, दुई आदमी के पैसा दीनी, वही में तोहरो खर्चा निकल जाए, गेहूँ बेचे क्या जरूरत है? ठीक है भैया, नहीं तो बप्पा मार डरते, लेकिन ठीक है, हम हुआँ काम करके पटाई दिया भाई ना। पटाई देबो, 250 रुपया रोज, हाँ। 6 घंटा ड्यूटी, और अगर ओवर टाइम करे तो और रुपया कमाबो। हम तो भाई ओवर टाइम करब यार। नहीं, हम कारीगर हन ना, तो हम 600 रुपया देते हैं। ठीक है यार, तब अब कपड़ा लत्ता व्यवस्था करा दे, कहे चली हो? सुबेरन टिकट है, अगर चले को है तो काल सुबेरन निकल चलो। तब हम चली थे अब। तो चलो, व्यवस्था बनाए के सुबेरे हमें गाँव के मोड़े के लगे मिलो, हम हो चिनगी तैयार मिलबे तुम्हें। ठीक है यार, तब चलो साथे रहे, तीन साथी रहबे यार, कोई दिक्कत भी ना रही यार। हाँ, ठीक है, चलो तब तैयारी बना लियो भैया। जाए थे झाड़ा फिरे यार। समझे? चलो चौराहा चाय पियाई तुम्हें। चलो और का। चलिए अब धइली कपड़ा लत्ता, का करे? अरे पंखा बंद, बंद कर पंखा हो, देखो दादा, के कहा प्लग लगा, के कहा तहार बाप भरिहैं बिल, हैं? ना है बप्पा, अब बिजली के बिल बाप ना भरिहैं, हाँ। बिजली के बिल लड़िका भरी। लड़िका भरी? हाँ। तोहरे कहाँ से आएगा पैसा, बड़ा लड़िका भरी हो? लड़िका जात है कमाए परदेस, ये देखो कपड़ा लत्ता रख दी है। परदेस? हम जाइत है परदेस कमाए, पीओपी काम करबे हुआँ लेबरई। अरे हुआँ ई हलवा पूरी काटब ना होए, परदेस कमाब जौन सुबह उठ के हूल लेत हो, परा रहत हो। ऊ कौनो फायदा नहीं। बहुत मेहनत है। मेहनत का है? हम सब कइ लेबै। हियाँ मरे थे गर्मी में, एक ठो पंखा नाहीं चल पावत है, तब का फायदा है ऐसा घर में रह रे? 10 रुपया लेके आई, बिजली के बिल जलाई। नहीं तो चाहे जब तू अपन फूँक, कोनो दिक्कत नाहीं है। ये तो सही कहे, सही कहे, दुइ पैसा तो कमाबे करो, लेकिन ये बताओ, कहाँ कौने परदेस जाबो, केकरे साथे जाबो? हम जाइत है बम्बई। बम्बई? कलुआ जात है और चिनगिया जात है। ए, हाँ। लत्तवन सथवा? ए दादा, तब तो दारू पिए सीख जाबो हुआँ गए उनके साथे तो। हैं? तब तो खतम भा, खतम भा। ऐसा है, घर से गोड़ ना निकाले, तुहाँ जाए को अपने फूफा के लड़कन साथे जाओ। हम कह दीन है मुन्ना से, फोन कह दीन है, कहनी मामा भेज देउ, कोई दिक्कत नहीं है। ना, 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 हम जाबे तो इन्हीं के साथे जाबे, काल्हि ही जाबे। हैं? हम काल्हि ही जाबे? हाँ। ज्यादा जो है दिमाग खराब होइगा है का? खराब है, जब घर मा इतना पैसा ना है कि एक ठो पंखा न चल पावे, तो का करबे हियाँ? जाई कमाई लाई, तुहें देई चलाओ, जौन मन हो तौन चलाओ, फ्रिज चलाओ, पंखा चलाओ, बत्ती जलाओ, कोनो दिक्कत ना रही। ओहो, बाप राज ना खायो पान, खीस निपोरे गवा परान। ज्यादा मुराही करबा तो मारब चप्पल जो है पिठासा नरम हो जाए, ठीक है? ले, मुन्ना के साथे जाए का, जहाँ मुन्ना आवे वाले हैं यही 10-20 दिन मा, उन्हीं के साथे जाए का, कपड़ा लत्ता घर मा बाहो, लत्तन साथे नहीं जाए का। नहीं, नहीं, हम जाबे बप्पा। हैं? हम जाए का, तू ना मनबो? हाँ, ना मन। ना मनबो? हियाँ मरित है गर्मी में तो हम करबे का? नहीं तो ठीक है, तोहार गर्मी हम उतार दी, अब तू नाहीं मनबो लागत है। तोहरी ऐसे तैसे, तू परदेस जाबे, परदेस जाबे, जाबे, जाबे। ना, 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 जाबे। जाबे।